ढोलक बजेंगे ताशे मेरी सगाई में, कभी तो खनकेगी मेरी चूड़ी तेरी कलाई में। ई तो कौनो जीवन मा नाई हुई, हमार सराप है। अरे बड़की अम्मा, ई लड़िका तोहार काव बिगाड़े है? मने झिनकुआ के बप्पा के जेबी में जहर खाए के रुपया नाई है। अरे तो हमसे लइ लिहे। यही पर देहिया जरत है हमार। तो पानी डारी का? देख, ढेर घुमाव फिराव ना, सोझे मुद्दा पा आइत है। तो हमही कहाँ रोके हैं? मने झिनकुआ के बप्पा के जेबी में एक्को रुपया नाई है। तो हम का करी? ढेर घुमाव फिराव ना, हम्मे वे सब बताइन है। काव बताइन है? बताइन है कि कुल पैसा तही खर्चा कराई दिया थे। तोरे खर्चा के चक्कर में वे कंगाल भए हैं। अरे बड़की अम्मा, तू समझ नाई पउतिउ। अच्छा, ऐसन कवन बात है? बड़की अम्मा, बात यस है ना, हम बड़के बप्पा के कुल पैसा यसे खर्चा कराई दीत है, ताकि वह पैसा के वे गलत इस्तेमाल ना कर सके। बात समझा करो बड़की अम्मा। ऐसन कवन बात है? अरे अबहीं कल्हिए पुरबहा काकी मा रिचार्ज डारे जात रहे, हम फटाक से याद दिलायन उनका। हम कहेन, "बड़के बप्पा, तोहरे पास बीड़ी नाई है, हमरे पास सिगरेट नाई है, चलो लइ लियो पहिले यहाँ का, रिचार्ज करो बाद महिया।" मने तै भाटा भरे के हेतै सिगरेट पियत है? नाही बड़की अम्मा, 60 रुपया डिब्बी दियत है, 50 मा फिर वापस कइ दियत है थोड़े देर बाद। एकर मतलब तै दिन जोरवे चूना लगावत है अपने बड़के बप्पा के। अरे बड़की अम्मा, ई तो देखो कि पैसा नाजायज खर्चा नाई हुअत है, ओकर गलत इस्तेमाल नाई हुअत है। हाँ, ई तो बात है। भुग्गू बनाई दिहन इनका। गुस्सा तो बड़ी जोर लाग रहा तोरे ऊपर, लेकिन चलो जवन करत है ठीक है करत है तै। चल चल, ई पियाजी के पकौड़ी बनाया है, खाई ले। हाँ हाँ, चलो बड़की अम्मा, हम इहे तो हेरित है। एतना हीरा लड़िका है, हम झूठे गुस्साइत है एकरे ऊपर। हाँ तब का। सुखे, ई ना भुलाओ, तुहे केउ जानत नाई रहा, तुहे उठावे वाला हमही होई। आज पूरे गांव मा तू सोर हो, तुहे सब जानत है। बनवारी भैया, ऊपर वाले से प्रार्थना है, तुहू का वो जल्दी उठावें। मने ई काव कहा थी रे? अरे हमरे कहे के मतलब, जैसे तू हमें उठायो है, ऐसे ऊपर वाले तुहू का ऊपर उठावें। दुनिया देश जवार जाने। हे ऊपर वाले, बहुत यही बहा है, एकरे ऊपर आकाशीय बिजली गिराई देते तो बड़ा नीक रहा। बनवारी भैया, गिद्ध के मनाए डांगर नाई मरत है। कल्हिया के बात हुए, 11,000 वोल्टेज वाला तरवा गिर गए रहा हमरे ऊपर, कुछु नाई भय हो। अच्छा। अच्छा नाई घंटा, जब तार गिरा हमरे ऊपर तब बिजली नाई रहा। किस्मतिया के तै तो धनी हइये है। मने कल्हिया छेदी काका के मोबाइलिया चोराए लाए रहे, केउ जानी नाई पावा। अगर छेदी काका जान पौते तो डंडे डंडा मार तुअर खोपरी फोड़रते। मोबाइलिया चोरायन नाई रहा, उठाए लाए रहेन। ई काहे बे? छेदी काका हरदम कहा, "तुम मेरा फोन नहीं उठाते हो, तुम मेरा फोन नहीं उठाते हो, तुम मेरा फोन क्यों नहीं उठाते हो?" बस हमही उठाए लायन, केउ नाई रहा तब। तो छेदी काका तोरे लगे फोन काहे करत रहे और तै उठावत काहे नाई रहे? उ यस भय ना कि पुरबहा के बहिन आए रही, तो वह हमसे हमार नंबर मांगी, और हम आव देखा न ताव 50 के नोट पर नंबर लिख के उनका दई दिहन। अब वह गई छेदी काका हियाँ लॉलीपॉप खरीदी, और उहे नोट दई दिहिन। अब छेदी काका का कुछ औरई लाग। छेदी काका जानिन कि आपन नंबर लिख के दिहिन है नोटिया पा। बुढ़ौती मा मनई सठियाई जात है हो। अरे कहौ ना, अब वह फोन फोन करे हमरे लगा, हे भगवान, पूछो ना। सही कहा थे यार, कौन कहता है बुढ़ापे में इश्क के सिलसिले नहीं होते? कौन कहता है बुढ़ापे में इश्क के सिलसिले नहीं होते? आम तब तक मीठे नहीं होते जब तक वो पिलपिले नहीं होते। हाँ तब का, बहुत जगही वह मार जाए से बचे हैं। ऐसा है संघरिया तोहार हुए ना। देखो बनवारी भैया, संघरिया तो तुहू हुओ, तो तू तो नाई कहूँ बान्हा टांगा जाते हो। बान्हा टांगा तो जाइत है, लेकिन अब काव कही, भितरी क मार दहिजरई जानत है। ई बताओ, तै कहाँ जात रहे? तुही का हेरत रहेन यार। मने हम हेरान रहेन का? हेरान होतेउ तब तो मिलिन जातेउ, जब तू अपने कटनी काटत हौ तब कैसे मिलौ? का करे हम्मे हेरत ही तै? अरे वही दिना जवन 5 ठो रुपयवा लिहे रहेउ, दई देतेउ तो। काव कहे 5 रुपया? जा मर्दवा, धसते नाई तै यार, चुल्लू भर पानी मा डूब मर। जब तू नाई धसतेउ, चुल्लू भर पानी मा डूब तू नाई मरतेउ तो हम काहे डूब मरी? तू जब लियत नाई धसेउ तो हम मांगत काहे धसी? अरे 5 रुपया के तो बात है। ऐसे 5-5 रुपया मांग मांग तो तू महल खड़ा कई दिहो दोस्त, हम बूझित है। अपने घत समझे हो। हमरे मा लगबो? काहे, तुहसे दूबर पातर हई का? जीत पइबो नाई कौनो कीमत पे। हार बनवारी आज तक देखबे नाई किहे। अच्छे अच्छे डेरात हैं हमसे। डेराए वह जेकरे हड्डी मा पानी भरा हुए, हमरे कैल्शियम भरा है। तो तू ऐसे नाई मनबो? बिल्कुल नहीं मानेंगे। तुहका डेर नाई लागत है? डेर आज तक बनवारी जनबे न किहे कि डेर होत काव है। चूल्हा मा आग लगाए हन, लकड़ी जल्दी लइके आवो, नहीं तू जाने तोहार काम जानी। अरे चुप रहो यार, तू इज्जत के धज्जी उड़ाए रहत हू। का भय भैया, एक जने कहे लागे हमार नाव है शमशेर सिंह, तो एक जने कहिन आगे काहे नाई बढ़तेउ भैया, तो कहिन रहिया मा कुत्ता बैठा है। वही मेर तोहरव है। ऐसा है सुखे, दबाई दियब टेटुआ, निपटिन जाबो। कमजोर पाई के चाहे जवन करो। तो हमही कवन मोटा ताजा है।